अच्छा न पढ़े लगी हैं, ई नाते हमार गाँव मनो नाहीं कहत, मनसान रहन गाना गावे के, तब जरा जनही के। तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें। तुझसे मिलके भी, तुझसे मिलके भी प्यास नहीं घटती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें। पिघले बदन तेरी तपती निगाहों से, शोलों की आँच आए बर्फीली राहों से, लगे कदमों से, लगे कदमों से आग लिपटती, नजारे हम क्या देखें। तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें। रंगों की बरखा है, खुशबू का साथ है, किसको पता है अब दिन है कि रात है। लगे दुनिया भी, लगे दुनिया भी आज सिमटती, नजारे हम क्या देखें। तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखें। तुझसे मिलके भी प्यास नहीं घटती, नजारे हम क्या देखें, नजारे हम क्या देखें। अरे ललका भौजी, गाओ तो दादा एकदम रगिया के लहरदार। तोहरे राग बैठा था कि तो बड़की जीजी के राग बैठा था। मिल गए नैना से नैना, वे क्या बात हो गई, मिल गए नैना से नैना, वे क्या बात हो गई, तूने काजल लगाई दिन में रात हो गई, हाँ तूने काजल लगाई दिन में रात हो गई। अरे ललका भौजी, घोर घरा दुहू देवरान जेठान खाली गौनइया गइबू दादा, कि घरहू चलबू आए, कुछ जून अबेर के टाइम होत बाटे तोहर सबके, मने भैंस बान्हे के है आए, चलबू नाई हो, चला जल्दी दादा। आ कहूँ आए गए बड़की जीजी तो राम जाने, राम सातों जनम अन्हार के दिए अपने सबके। तुहू बाटू दादा, मने एतना साग खाए के मन कहत रहा, एतना साग। आ जोन्हरी धरे रहन, दसियावा कहन कि सगवा बनाए के जोन्हरी भूज के साग और जोन्हरी के भूजा खाब बैठ के दुपहरिया मनाइब। आ खोट लेवे देतू, कहाँ रोज रोज खोटे समय रहा था, वैसे दुनिया के काम रहा था यह साइत। तब का हो, सही कहत याटे देखनहिया। और झीन भर के समय हुआ था, सैता माजा बनाओ, वैसे 10 बज जात था। भैंस गोरू करा, गेड़ पाती करा है, आज लइ जाब, 2-3 दिन छौक छौक खाब आराम से, भूजा से, लाई से, रोटी से, भाते से। जाने भगवान कहत ही बहिनी, एतना खाए के मन कहत रहा, बेतिया के साग एतना खाए के मन कहत रहा। इहे जीव कहे कि केहू घरे बनत देख ली, मांग ली हम, लेकिन का करी, कौनो कौनो मिनी नाई बनावत रही है कि बनाए दी ललका जिज्जी खातिर। आज जीव के जरे दादा उखाड़े है एक तसला भर तसला। चलत ही वका काट धुए के उबाल के थोड़े थोड़े छौंकब खाए भर के। और दादा खूब चस्का लगा लगा खाब, बड़ा नीक लागत है हमें। ठंडी भर ये साग भात मिल जाए और कुछ ना मिले। अरे ललका जिज्जी, बड़की जिज्जी के नाई सगवा देबू काव खाए का? मने मने खेते में से उखरतू हवन हम नाई पूछबू हमार ललका जिज्जी। अगर कहूँ साग बनत में बड़की जिज्जी आइ गई घरे दादा और देख ली, तुरंत कहिए करे भतरा काटी तोहन गए सगवा खोटे, हमें काहे नाई लियाए गए रे माई लोग? तुरंत हमार राम जाने टोकिया हमरे सब तुरंत खूब हंसा जाई, खूब हंसा जाई। सोच सोच बड़की जिज्जी पूछिए ना तो बतावा नाई जाई, चाहे जवन होइ जाई, खाली हंसा जाई। पता इनमें गनगनाई है। ये घुघटा, इतना खुशी ना मनावा बहिन से, लंबी लंबी सोचा ना, कहूँ ही आँख फाट पड़ी ना, तब तो लेनी देनी पड़ जाई खेतवे में। अरे बाटू ललका जिज्जी, हम पूरा एकदम टोए टा के आहे, पूरा ताक झाँक के आहे, कहूँ नाई रही, न जनी कहूँ गए हैं वह। तबे तो दादा नहीं तो रामो राम कहत है, मूड़े में के बार नोच ढारत ही, मेरे के मेहरारू हैं वह। हमरे खेतवा में हो, हमरे खेतवा में बेथुआ तैयार बा, खोटत के दइया अइहा ननदी। हाँ? हाँ? अरे ये मोरी मइयन हो, हमार ददई रे दादा, हमार पूरा गेहुआ उच्छिन कइ दिही भतरा काटिन, हैं? पूरा नास कइ दिही ददई रे ददई, भैंस अस बैठ बैठ पूरा गेहूं हमार तूर डारी माई लोग। केसे पूछे रहे रे, हैं? केसे पूछे रहे बेथुआ खोटे के, हैं? तोहार ससुर बोए हन कि भतार बोए हन, हैं? जौन आज खोटत हो निश्चिंत बिना पूछे पछुआ। मने हो देखा दादा, हम बेथुआ रखाए रहन अपने खरते, हैं? जानत ही कि हमें बेथुआ केतना पसंद बाटे, हैं? मार के नास कइ दी, नास कइ डारी माई लोग, रह जा, तोरा सबके एक इज्जत नाहीं छोड़ब। का हमारे जिज्जी इतना गुस्सात हऊ? हम अपने खरते थोड़ी ना खोटत हई हमारे जिज्जी, तोहरा ही व्यवस्था करत हई। गए रहन घरा त बाबा से पूछन त बाबा कहत ही नाई, कहूँ गइली आटे। त कहन चलो ललका जिज्जी, बहिनी चलो, बड़की जिज्जी खरते सरप्राइज करा जाई। ठीक है बड़की जिज्जी, हमरे सब अइसन काम नाई करब दादा, बिना पूछे पछोरे मने तोहरे खेतम। राम, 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 कब्बो अइसन गलती नाई करब हमारे जिज्जी हो। कहन चलत है जिज्जी नाई है, सरप्राइज दे दियब, और बनाए के छौंक के जिज्जी के दे देब, जिज्जी खुश होइ जइहैं। और देखत है जिज्जी यहाँ उतर दादा, तू एकदम बम्पर यस गरियावे लागू, हमार तो हाड़ काँप है, लागत है हम चोरी करे आहे जिज्जी। अरे जा हमारे जिज्जी, मने इतना साल के जब से बियाह भय बाटे तब से दोस्ती बा, ई मेर दोस्ती जिज्जी चलत है, कहूँ ई मेर दोस्ती करबू तो नाई निभी हमारे जिज्जी हो। इतना शक रही तो ना ई रिश्ता टूट जाए जानू सखी सहेलर वाला। हाँ, तो अरे जिज्जी, कुल कहे से पहिले एक बार पूछ तो लेहे हुआ तू। आए का हमरे सब बताइत नाहीं जिज्जी, का करे अपना जबान अब गंदा करे गऊ है जिज्जी, खराब करे गऊ है। मने इतना नीक हऊ तू जिज्जी, कहन हमार बड़की जिज्जी खुश होइ जइहैं। आ देखत है जिज्जी हियाँ आग बबूला भय बाटी। अरे माई नहीं के, तैया बतिया पहिले नाई बताए देवे के चाही, आ? हमें का पता है कि हमार ललकी देखना ये हम खरते इतना मरत हई। हाँ, हमें पता होत ना, तो हम इतना थोड़ी ना अपने मुँह से अपशब्द निकाले होइत, गरियाए होइत। तोहरा सबके ढंग ना इतना रोज गरिया जा, ठीक है बाटे, हाँ। तोहरा सब शुद्ध कौनो चीज बतौतू नाई। अरे हमरे बुढ़वा से बताए दे होतू, तो बुढ़वा हमसे बताए दे, तो तोरा नाई गरियाए, गारी खाए होती। चला कौनो बात नाई है, जान ले हमारा आशीर्वाद है, ठीक है। अब चल, चला तैयार होइ गया है, चला बनाओ, बनाओ दादा, और छौका भूजा खाई हम साग भात या संझा का। देखो भैया लोग, देखो, ये घुघटारक ना ऐसन दिमाग है ना कि आशीर्वादो मिलत है और चोरियो करक नाई पकड़ गए न, और खाहक मिली सगो। ऐसन जुगाड़ लगावल चाही भैया बाबू लोग, कहूँ न कहूँ तो झूठ बोलही के पड़ी। अब नाई आए होती तब अकेले लइ जाए, दो चार दिन खाई तो छौक भूज के खूब चुटुक के। अब दादा देख ले हैं तो देख परबे करी, नाई तो फिर उल्टा सीधा सोचे लगिहैं। हैं, चला। ये घुघटारा तो का हरियन ताकत उठाई चलती हूँ ना, अब घरा जब तैयार हो गया का तसला चला, जल्दी चला, उबाला बनाओ, छौका भूजा खाए जाए। हैं? तमाशा हरियन देखत हैं।